कौनो बात नहीं, तोहार बाप है यार, कौनो बात नहीं। मारे होइए, छोड़ा यार, बाप है। अरे यार, तो का हमार बाप आए, हमका रात यही ऐसे झूल रहे, बतावा। अब का करबे यार, मारे यहाँ तो बापे तो ही मारे यहाँ ना, कौनो बात नहीं ना। अरे यार, बाप है, का इस तरह मारे के चाहिए उनका? चला छोड़ा, जाए दे यार, तोहार बाप ही, कौनो बात नहीं, जाए, चुप रह। तू यार बाप बाप के रटन लगा दे यार। अरे यार, आव ये पियर वाला का बैठी। फोन ओन करिए तो उठाओ, बतिया। बेस्ट डायन है बकरियों को, जौन है देखा चाहिए है अब। का बताई यार, हम सुनाते नहीं है हमका, और तुम नहीं है। तो परवीन, हियाँ का करता हो? अरे तो तू हियाँ का करता है? अरे यार, हम अपन गेहुआ देखे आ जा रहे हैं यार, हम कहे जाई गेहुआ देखे, अम्मा कहीं जा गेहूं देखी आवा। हाँ। बड़ा लीलगाय आवत चरे। तो आरे गेहूं देखे, तोका देखा था हियाँ बैठा, हियाँ कहीं पियर कोनो बैठा घुस के हो। कहो, नई डिजाइन निकाले का तू? नया फैशन है, मस्त नहीं है, देखा? नया डिजाइन निकाल दे, लागत है तू। मस्त है ना? बिल्कुल एक नंबर का। फैशन, ई नया फैशन है। सही, बहुत सही। बैठा। ई बतावा तू। हाँ, हाँ, बतावा। ये का करते हैं? तू ऐसी का मतलब है, तू अपने खेत वो देखे आया है ना? अच्छा, जा तू खेत देखा। दोस्त है ना? तू यार अपने खेत वो देखे आया, खेत वो देख लिया। अच्छा, मस्ती ना करा, पहले बतावा जो ना, ई बतावा तू हियाँ का करत हा? बड़ा जेबुआ वो फूला लागत हा यार। अरे, जेबुआ अब हाथ में उतना लगावा करा। जेबुआ ना देखा। हाँ, वहाँ ले आया, तू आवत, हाँ, वहाँ ले आया। अरे, तू जिन देखा यार। अब तू बतावा, खेत देखे यार, तू सबसे पहले तू ही बतावा हमका। हाँ, बतावा। हम गए रहे तोरे घरे। हाँ। हम कहे, "परवीन कहाँ है?" हाँ। तो तोरे बाबू कहे, "कहाँ बकरी चरावे?" हाँ। तो तू हियाँ का कहता, बकरिया तोहार कहाँ बा? वाह, चरत के, वाह, वाह, हाय, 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 हाय। वो तो कुछ नहीं ना। अरे, तोका दिखात नहीं है यार। अच्छा, चला ठीक, कॉमेडी ना करा, सब बतावा। कॉमेडी ना करा, तो वर्मा फनी मोमेंट वाले चैनल वा हमका निखार ना देंगे, बतावा तू। अरे यार, तू कैसे हो गया परवीन यार? अरे, तू देखत नहीं है कैसे है हम? तुम्हारा दोस्त है यार। अरे, जिगरी यार, ये तो आए हम। यार, मजाक ना करे, बतावा यार, कावल है जरूर यार। तू हमार सड़ुआइन लगा का, जौन तोसे हम मजाक करत है, बोला। अब बेकार में नहीं हो जाता है यार तू। अरे यार, तो काम बेकार तू बतउबे कि नहीं? नहीं जाई तोरे बाप के अरे लगे। नहीं, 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 बताओ दे, बताओ दे, भैया, बाप बताए दे, उनका तू भेजा बोकड़ी चरावे का, वो बड़का ही बोकड़ी चरावत है, अरहरी के पियरा खेते के कोई कोने दुबक के बैठा, ये दुबक के कैसे बैठा है? अरे यार, तो का बताई, हम बहुत मारक मुसीबत में फंस गए। अरे मुसीबत, मारक मुसीबत फंसा है, मुसीबत के मारा बाटे तू। अरे यार, तो का कैसे हो जाता? तू कॉमेडी करत है तो कॉमेडी हो जाता का? अरे यार, कॉमेडियन न बनी हम। वर्मा तोका एकदम कॉमेडियन बनाए देता है, एकदम तू हमेशा कॉमेडी करत रहता। बिल्कुल, वर्मा हमरे जिगरी यार हैं यार, तोका बताई हम, देखा। हाँ, बतावा। देखा। देखावा जिन, बतावा, का हाँ, बतावा? हाँ, बतावा दे, रुका। बतावा। देखा, हमरे बाबू जौन उ दुई ठो बोकरिया ले रहे ना, वह आए रही हैं चरावे, तो हमरे वही मलवा फोन आई हुआ यार। अच्छा। वो कहत क्या, 3-4 दिन से कहत क्या हमका का कहत कि मोबाइल लाके द्या। अच्छा, तब? ओका आज तो आटे एतवार, जनता या तो हूँ। तब? तो ओका गए यार, चिकवा के बेच गए दुनो। बोकरिया? हाँ, बोकरिया। तू घर का लेके जाबे? अरे यार, अब का बताई यार, मुसीबत में फंस गई। उहे बेच के जानता, पैसवा जौन रहा, पैसवा। हाँ, हाँ। ओका एक ही मोबाइल लेके, तोका दिखाई मोबाइलिया। मोबाइल ले आ? हाँ यार। सही में? ये देखा। ठीक है, डब्बा का गई रे? अरे यार, भा जाए, उ ससुरवा फूला फूला पता नहीं कैसे लागत रहा है। सही में। मस्त यह ना? हाँ यार। अरे ससुरवा बहुत महंगा दे बा एका। बहुत महंगा दे। ससुर बोकड़ी बेच के मोबाइल खरीदता माले खातिर। अरे। घरे जाबे लतियावा न जाबे तू। वो एक मुसीबत में फंस गया ही। घरे जाब तो बाप लत गया है, और हियाँ ओका लखत है, बे वो उबे ना भाई। अउबो न करे, संझा हो वाली यार। अरे यार, और जानता है, बहुत जौन है जानवर निकला, सियार उआर तोका जौन है ना, नोच के खाए डइहैं रतिया में। हियाँ का करबे, रतिया पे कहाँ रहबे फिर? घरे न जाबे तो। अरे यार, अब का बताई तो का, भैया तुम बोलिए। बोलिए। देख यार। देख यार, घर के डर नहीं बा तोका, बाप के जो ना मोबाइल देख चक्कर पर आ। यार, का करी, बोकरिया बेच जाए। कहाँ रहबे रतिया भाई? घरे काहे नहीं जाता? अरे, अब संझा होत गया ना, आए थे यही का तो ऐसे लहाओ। अरे यार, तू यह पिया तू के रात में। हाँ, बताइए आप। अरे नहीं यार, ठंडी। हाँ, ऐसे दोस्त लेके कुछ जुगाड़ कर है नहीं। जुगाड़ से करा यार। चला फिर हमरे घरे, अब रहा बाबू का बताई तो खाना पीना देबे। चले फिर। हाँ, तो और का बताई? तनी 2 मिनट रुक जा, का पता आई जाए यार, तनी। ओ आए होए ना। अरे तनी रुक जा। उ तोहका आज कड़वाइस कायदे से। बोकड़ी उकड़ी तो बेचवाई डाइस उ। ऐसे नहीं यार, उ कहिस अउबे हम। उ कहे आए, उ कहे बियाहो करब। तोहका बरमौ लतिये यहाँ, जोन इतना गलत काम करता, बतावा ले, माले चक्कर में तू घरे के बोकड़ी बेच डावत हा तू। अरे यार, का बताई यार। चला घरे, अब आराम से घरे पे रहा, आराम से खाना पीना खाया, सुबेरे अपन जाया बाप के लगे। चली फिर। हाँ। चलो। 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 चला, लेकिन बहुत गलत काम किया यार। तोरे घर में कमरवा है? कमरवा का है? कमरवा है, जहाँ पहुँचा जाता है। हाँ, काहे नहीं ना का? बिना खटियो पौड़ी तो का, भुइयाँ पौड़ी तो का बे? इतने लगे पहुँच ना। काहे तोका अपने लगे पौड़ो हम? वह पूछा थे अलग से खटियो टुआ है कि हाँ, तो तोका अपने लगे का, तोका खटिया है कि खटिया सोया अपन? हाँ, दे दे बेटी गुदरी तोका हम। हाँ, तो एक भी सब कुछ चाहिए। हाँ, ठीक गुदरी दे दे भाई, हम सोया। अब एक कथई दे दे, बोल रहा। खनवा वनवा? खनवा मिले यार। अपने साथे खोबे ना। हाँ, रोटी मिले तो खाए, कैसे मिले? खाना मिले। अब रोटी अकेले क्यों दे हमका तू? अरे नहीं यार, मतलब कि खाना मिले तो खाए के ना यार। का का बताओ तू? का का मिले? हाँ, का का? तोका भाजी, चावल, दाल, सब्जी, रोटी सब मिले है। भाजी, चावल, दाल, भात, रोटी सब मिले? मिले, हाँ। तो चावल भात दुइ ठोर होला का अलग अलग? नहीं, एक्के यार, मतलब, वह मतलब कि वह एक्के ना? चमड़ा जवनिया लड़बड़ाई गए है। हाँ, हाँ, चमड़ा जवनिया लड़बड़ाई। चमड़ा जवनिया लड़बड़ाई गए है ना, ये दिक्कत ये है तो सुना। हाँ, बताओ। अब तू चली जाए। हाँ, चलो। और आज के बाद गलती ना करे, मतलब कि हम गलती ना करब। अबहिं काहे लागत तोका अबहिं ना? चली। लेकिन तोका हम सहारा दे दे, दादा, गलती ना किया। चला, चली जाए। जैसे गलती कर दी, तोका अपने घरे ले जाता ही हम। गलती ना कर भैया। चला, चलो, चला, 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 चला। चलो। कहीं कहीं रस्तवा है वो। चलो, आवो। कहीं कहीं चल आवो। भी जाए तो, कहीं कहीं। आवा यार, गेहुआ हुआ यार, भले यार, ये देखे यार, ये लील गावन चरा थी यार। हाँ यार, मस्त आ गई यार। चल। अरे भाई, ओ। हुआ का भाई? हुआ का भाई? देखा। बोकड़िया बेच के मोबाइल खरीदे, दरुइयो पी ले यार, का तू? भाई, दारू वारू कुछ ना पिए हैं। तो का झूलता भागा पड़ता झूरे? लकड़ बग्घा रहने थे यहाँ। लकड़ बग्घा बड़ा खोद दिखाता हुआ। बड़ा खोद, तब का हुआ, कुछ हुआ, का हुआ? वो तो गेहूं है। चलो। दूल्ही बनाए रहा का? दूल्ही मटक अरे गेहूं तोड़ा था, बतावा था कहानी। आवा। चली यार, सब हाँ, चला जल्दी, चली। चला, जल्दी, हाँ। चला ही जा। अरे लंडे, रुक, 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 हियाँ, हियाँ, हियाँ। हाँ बाबूजी। का करता है हियाँ? अरे बाबूजी, प्यास लगी रही है, हमारे दोस्त मिल के जाते हैं। इनका देख ले हो, तनी इनहू देख ले। देख ले, इनका दोस्त नहीं, चिरकुट नहीं, कैसे पहने हैं बुसटवा? नया फैशन आई, तू इनसे चिंता का भी? नया फैशन आ। अच्छा, तू बतावा। हाँ। ये तू करत का हो? अरे बाबूजी, प्यास। बोकरी कहाँ है, बोकरी? वाह, सरस गया, वाह। कहाँ पियर ओम चरा बता है? अरे पियरन आया, अरे ओकर के खंधा किया यार, तू देखे यार। नहीं देखे ना रे, तबे तो कहते ही पियरन चरावा। तो ये पनिया पिए कहाँ जाता? अरे यार, नहीं किया, जाते हैं। अरे तो वही महेंद्र के हियाँ पनिया पी ले होता, उन्हें घर पे। अरे मरा ओकर लोखा ठोकर, पानी गंधा तो ओकरे नलका का है। तो इतनी दूर तू पानी पिए आया बोकरी हुआँ छोड़ के? अरे चरत यहाँ है। अरे चाचा, हाँ? तू एक जब वही फूला बनाता है हमका तो। अरे हाँ यार, कहो, ये जब हम काले है, वो उनके दोस्त कहाँ गए? अरे देखिए, भगवान कुकुर भगा है। पहले बताओ तो जेबा में का वाले है यार? अरे वो कुछ ना हो बाबूजी। हाँ, हाँ, कुछ ना हो। फूला ही कैसे है इतना? वो कुछ ना हो। तो हम कहाँ पीछे घुमावा जाता? अरे कुछ ना बात है यार। ओका निकाल पहले जेबा से। अरे बाबूजी ऊपर जा जाना। उतरी की, उतरी की? अरे बाबूजी। हाँ, देखा, देखा, या बताओ, देखा। पन्नी है रे एक। पन्नी है? हाँ। पीएस ना मान रहा। हट तो, उतर तो, उतर एक बार अंदर देखे, देखा कावा है, रुक जा, बताई। हट गया। बाबूजी, वो पन्नी या। नहीं, तू कुछ एमा लेहे आ, जल्दी दिखावा। पन्नी अटे कहाँ से? दिखाओ कहाँ से, का ले आ, निकाल जल्दी, जल्दी निकाल। बाबूजी, निकाल। निकाल, निकाल, निकाल। अरे बाबूजी, का? पतोहिया अटे तो ओकर रहा दे यार। पतोहिया झिल्ली में रहे जेबा में ससुर। इधर, इधर। अरे बाबूजी, अच्छा रुका, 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 रुका। तू हमका मया थे कि नहीं? हाँ, मया ही। हम तोका मया थे कि नहीं? हाँ। और मान ले हम तो 2 लाख, 3 लाख रुपया बचा देता हूँ। बढ़िया बात किया ना? हाँ। समझा था ना? हाँ, तो एका दिखाओ, हम झिल्लिया में कैसे पतोहिया रहे? अरे तो तोहार पतोहिया हटे बस। तो गदहा हमका दिखाओ एका। पतोहिया झिल्ली में ससुर रहे, जेबा में। निकाल पहले हमका देखाओ। पतोहिया हुआँ झिल्ली में रहे, निकाल पतोह आज हम देखिए। दिखाई? हाँ, निकाल। तू एका झिल्ली में लेहे यहाँ का, यहाँ पतोहिया आया। का रे, ई तो फोन आटे। ई पतोहिया या फोन आ लेहे आटे, हाँ? का रे, ई तो मोबाइल ही आटे, ई पतोहिया कहाँ, ई तो मोबाइल ही आ लेहे रहे थे। और ई नई नई मोबाइल कहाँ पाए है? एक बात बताई तोका हम। हाँ। जौन तू हमका बोकरिया दे रहा ना, हाँ, हाँ। ओका बेचे हैं, वही पैसा के आटा ई मोबाइल। चरावे के दे रहे? हाँ, वही का। तो का बेच दे? हाँ। का रे, ते हमार बोकरियो बेच दे, हमार बोकरियो बेच दे। हमारा चाचा का हमार बोकरियो बेच दे। बोकरी बेच के मोबाइल लेके दे जात है गदेली का। रैया भागा तू, भागा कहाँ जाबा? जात है हम। जा, दीदी बकरी घर बेच के। जात है हम सगरा बाजार, सब्जी लेके आवत है, बताई था तू जाबा कहाँ, घरे में मिल जाना। आवा, आज तोहार गोड़ हाथ भूसा करी था हम वही। घबरा जिन। चला हो, चला जल्दी। चला। तरकारी लेके लौटी, तरकारी ले जाते, आई तो फिर बताई इनका। साला पगला गया, हाँ, दीदी ये बकरी कहा बेच डाई। आई तो लौटी इनका बिकी लात आज मारी। अरे राम हो, अरे राम हो, कैसे मारी सार? अरे राम हो, हमारे बाबा, पापा। अरे राम हो, बहुत मारी सार। माले खातिर दूसरी बोकरी तो बेचे रे, सब करा दिया, हम ना कह सके सारे। मारे यहाँ तो तू इतना, अरे राम हो, हमारे बाबा, पापा, अरे राम हो, अरे राम हो, आई। का भो, काहे रोवत आ? का भा हो? काहे रोवत आ? अब तू हियाँ, हुआँ से कैसे तू खसक ले आओ? का करी हुआँ, हम मार हम खाई, बोकरी तू बेचे, मोबाइल तू खरीदे, माल तू पटावे, लतियावा हम जाई, हमका न लतियावे लगते न का? कल संगत का असर बहुत खराब होत था, ये बिना हुआँ नहीं गए, का भा? हमका यार बहुत मारे ने यार। कौनो बात नहीं, मारे यहाँ तो बाप है, कौनो बात नहीं यार। हाँ, बाप है, मारे यहाँ कौनो बात नहीं, भुलाई जा। तो सही कहला काहे का? अरे यार, जे सब जो ना कहा थी कि जो, हाँ। जे देखा तोरे बापो तो कहत रहा नहीं कि बटन या बंद के या उल्टा सीधा। अरे, ओकर बात ना कर यार, नहीं, बस सीधा करिए, कौनो बात। मारे होइए, छोड़ा यार, बाप है। अरे यार, तो का हमार बाप है, हमका लतियेंगे ऐसे झुर रहे? बतावा। कौनो बात नहीं, तो बाप है यार, मारे होइए, छोड़ा यार, बार बार का समझ नहीं आवत है यार। अरे यार, हमार बाप है, काम कैसे लतियई है? अरे सारे के मिले थे, लतिया लतिया कूट कूट के बाहर जब हरामखोर कुत्ता कमीना जो तोका मारत आए इस तरह, इस तरह मारे चाहिए वाला हरामखोर का। अरे, कहीं होश में बात करे हो? उन हमार बाप है, बता देते तो कहाँ? तो साथे साथे कहत नहीं, तोहार बाप है, तोहार बाप है, समझ नहीं आवत है बे, जो ना हमका गरमात है। अरे यार, हमार पापा है। आए, तो का के गरमात है इतना, बताओ, तोहार बाप है, कौनो बात मारे हुए, मारे हुए हैं। तू हमसे ढेर के ताव में बात ना करे। तो ऐसा ताव हमसे जिन बात करे, बता दे साहब, तू से हम कितने समझावत है, बाप है, बाप है। बता देते तू। तो हमारा दिमाग ना खराब किया, बता देते जब। अरे तो भाई, तो का जान ले फिर। अब जान ले, हाँ भाई, बेटा, जान ले अभी। आज बस मत खटके जा, मत हाँ, जा, तो हमारा खट्टी है, जा। हमारा तो आज खट्टी, जा। जा, आज मैं खट्टी। जा, खट्टी। आज वो हमारा दोस्ती। तू अखियाँ पियल दे हमारी। बात और खट्टी आज वो हमसे जा, जा, खट्टी आ, जा। जा, जा। अब तो तू हमसे साफ बात तो नहीं करे। तू हमसे आज बात मिले जी, हाँ, बोले ना जी, मिले, जा। जा। हाय दोस्तों, अगर ये हमारा वीडियो अच्छा लगे तो आप लाइक और शेयर जरूर करें। का गचर गचर बोलत हा? ले, तुहिन बोला फिर, तुहिन बतावा सबका। बता नहीं पाओ, सौरो बतावेगा। हाँ, तो बतावा, तुहिन। नमस्कार दोस्तों, आप लोग अगर हमारा वीडियो पसंद आए तो शेयर जरूर करना और लाइक जरूर करना, और ज्यादा पसंद आए खूब शेयर करो दबा के। और फिर मिलते हैं दोस्तों सब्सक्राइब जरूर अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।